है। 4 साल के समय बीत गए, तबे याद है कि 30,000 दिन रहे। अगर इन्हें पाए तो गाँव में और गोहार मचाए। समझ रहे हो? ऐसे है। समझ रहे हो? इनका यार वार झमेला फंसाए रही, परधनिया के निकल जाए तो बताई। बहुत बोलत नहीं। जानती है, गोहार ना बचावा, तोहका पट्टवा कॉलोनिया से मतलब बा, अबकी जीते जा बस। का दीदी? अबकी जीते जा बस। अब तो ये 5 साल हमारे बीतते हैं, अब इसमें कहाँ से दे देबे? अभी अगले साल, अगली पंचवर्षीय आए, वो हमें तो पता पाऊ। किने दे दोगे? अगर अबकी न दे पाओ पट्टवा, तो हमार पैसा लौटा दे प्रधान। अगली प्रधानी में आवा या ना आवा। अरे, पैसा खर्चा है कि पैसा थोड़ा धरा है, पैसा ना मिल पाए भाई। ये है, ऐसा करा, तू निकल जा। ढेर बाहर तक किया, ढेर दिमाग खराब कर दिया। अब देहे यही तो बात। ए, यार, क्यों सामने देहे यहाँ? जा, निकल जा। जा, दोबारा एकर नाम पे ना आओ। वाले कपड़े चढ़ी जाती है आप लोग। बतावा, ग्राम सभा में जेकरे कुछ भी पड़त है, चाहे शादी हो, चाहे कौनो प्रोग्राम हो, प्रधान के लगे न्योता आए, प्रधान पहुँचिहैं मौके जरूर। 500, 1000 के नीचे कतौ चाहे न्योता हो, चाहे कौनो शुभ कार्य होए हिंदू के, सबके हम जाए थे, हैं। हम न्योता दिए सबका, बतावा, केउ 50 रुपये लिखाए हैं, केउ 20 रुपये लिखाए हैं, हैं? केउ 100 रुपये लिखाए हैं, इस तरह लिखाए हैं। तो जेकर जेकर है कम पैसा लिखाए हैं, सबका नोट कर लेते हैं। जेकरे जेकरे आबादी निकरे, जे जे आबादी रुकाए हैं, सब दे दे पट्टा। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? जान जान ये सब के हैं। तो हम जाई तो 1000, 500 देई, ये सब आवत तो 100, 50 दें। चला निशान लगा ली के के कम रहेगा। चौवाई एक होइगे, घमंडी दुई होइगे। रामू, श्यामू दो, समझ रहे हो? चार होइगे। समझ रहे हो आप? मतलब प्रधान के नेवता है, नेवता दिखाई दे, वैसे पता कर दी हमार कॉलोनी वॉलोनी आए हैं कि नहीं आए। वैसे तो भाई बिगड़ न जाए, काहे से बियाह पर रहा है। ये तो हमारे पास, हमारे सबके ही पारा तो 1000, 1200 लिखाए थे। नमस्ते मल्ल प्रधान। नमस्ते, नमस्ते। बहुत दिन बाद देखा ली। अरे, हम नेवता पहुँचा रहे हैं ना, हम कहे चले इसमें नेवता लिखाई दी। वैसे कॉलोनी वाला नहीं पता। अपने फायदा के लिए ज्यादा ध्यान है, हैं? आज नेवता बीते 5 दिन होइ गया, तोहरे सब फायदा पर हाथ चला था, वो सब ना है। नेवते चली गए रहे, प्रधान रहे ना घरे, तो अब काल आए हैं तो हम क्या बात जानी। तोहरा सबके कुछ पड़ जाए तो मतलब प्रधान सुबेरे से ड्यूटी पे जुट जाए, हमारे को वोट कटे ना पावे। तो प्रधान हमका जितना बोल दे हैं, हाँ। तू अपने लालच में जुटा रहा थे, वोटे के लालच में जुटा रहा था, तहार तो काम है। ले जा कुर्सी पे बैठा, तो हमारा काम है ये यार। बैठा, ले जा कुर्सी। बैठा, बैठा, बैठा। पकड़ का भौजी। कौन सेवा करी? पानी वानी पी लिया? हम मुँह लो लोग की पानी ना पी पर। तो पानिया ना पीबो तो कैसे आउ भा? प्रधान, उसे हम के चली नहीं उतर उतर, उसे कॉलोनी पता कर दी, उसे चले गए। ये मतलब, नेवतवा से ना मतलब बा, तो अपने फायदा से, अपने कॉलोनिया से मतलब बा। अपने फायदा दुनिया चल रहा है प्रधान। ज्यादा बोलती है, जौन आबादी में घर बनाए है ना, बताओ। पानी पीबू ना? ना, पानी ना पी। कितना देत यहाँ? 100 रुपये प्रधान। अरे, 100 रुपया कौन नेवता होत है? हम सब पूरे ग्राम सभा में जाए तो 500, 1000 के नीचे कतो ना लिखाए, और तू सब अउबा तो 100 रुपया देत है। हैं? भला। प्रधान। हाँ। तू प्रधान है, हाँ। तोरे पास पैसा है, हम सब गरीब मनई जवन रहे हुए तो तू जनता के लूट लूट धरे है प्रधान, तोरे ढेर पैसा है, चाहे 1000 लिखावा, चाहे 2000 लिखावा, हम सब गरीब मनई 100 रुपये लिखाई। ज्यादा बोल दिया, जवन आबादी में घर बनवाए है ना, आपकी तो फिर प्रधान हो गया, तो ओका बुलडोजर लगा के गिरवा दे। भाई, जब हुआ दूसरे के तोहरे पट्टीदार का पट्टा। गलत बोलता है प्रधान, अगर ऐसे बोलबे तो अबकी बार तू प्रधानी जीतबे न करबे। काहे? जब सबके घरे गिरवा देबे तो तुहका वोट दे के आई? अरे, ठीक है, ठीक है। जनता प्रधान, इस तरह बोला ना करा, नहीं तो हमार बहुत बेइज्जती होती है, बहुत खराब चलता, हम मारा जाबे। हाँ। ये सबके गमला में। सही? हाँ। चला, ये इतना लिख लेते हैं। अब ये कहा कि प्रधान बहुत बोल ला जितना बोलती है, फिर अगर आपकी गलती से प्रधान होइए, जानती है, जितना तोहरा सबके, तोहरे परिवार में जरूर अपना खुरपंची भरा है, तोहरे परिवार के हमरे निगाहे चढ़ा है, तोहरे परिवार के जितना आबादी में रोकाए हैं, सब पे बुलडोजर चलवाई के सब दे दिया दूसरे के पट्टा, कौनो चक्कर में। हाँ। अब तू का करे है प्रधान? चारों ओर के जौन तू रोकाए यहाँ। गौना। गौना में। घर के चारों के जौन जगह हियाँ है का? हाँ, वो आबादी ना बाटे। सरकार जब चाहे तब गिरवाई दे, दे दे पट्टा, अगर गरीब मनई सताया तो। सरकार बड़ मनई कुछ ना कह सकत। बड़ मनई खुदे सरकार के साथे मिले रहत हैं, तो बड़ मनई के कैसे गिराई दे? उ जवन है कि टीवी उवी में देखा दिया है। टीवी में ना देखत है, दुनिया में चर्चा होत बा। बताए देत है। गौना में ऐसे ना, आज ना है, बहुत जने रोकाए हैं, जानती है? सरकार के कुछ कह ना सकत, और न गिरवाई न पाए। जे जौन रोकाए बा, रोकाए रहे। जानती है, तोहरे सबके बस का ना है बा, हुआं तक न गिरवाई न पावत जानी। आज से ना है, पच्चीसों साल से आजा बाबा चारों कैतिया, घर के चारों कैतिया जमीनिया जौन है ना, चारों कैतिया रोकाए हैं। तो कुछ पे पाइस ना है, चाहे बड़ मनई हो, चाहे हिंदू हो, चाहे मुसलमान हो, सब रोकाए हैं। का हिंदू ना रोकाए हैं? तोहरे गाँव में कितना जने गिराई? चारों कैती, घर के चारों कैती आबादी है। हम सब बड़ मनई के बीच में वहाँ सब माए भेद ना खोलते, हम सब उनका ना भेद खोली, जानती है? और सरकार कुछ न कह पाए। सरकार ई बड़ मनई गया, छोट मनई की सरकार ना हो। ना एको जगह गिरवा के दिखावे, एको आबादी जितना रोकाए हैं, एको गरीब में पट्टा दे के दिखावे। सरकार न पलट दीन जाए तो बताऊ। तो रुको जरा, सबर करो। तो यह, चला ठीक है, कल बहुत सुनाए डाए, बहुत सुनाए डाए पर। अरे उतनी पावर यहाँ तो सुनाए डाए कि इसे सुनाए डाए? प्रधान का हल्के में सोचत अरे वो तो समय आए, प्रधानिया के पूछा दुआरो आए बेटा। चला चलता ही। क्या है? हाँ, बोलो। 100 रुपया तो हाय लिख लेता ही, और क्यों 100 रुपया अब लिखबे ना करब। जे जे 100 रुपया देहे न, उनके उनके नाम पे निशान मार दी नहीं, वो हमरे निगाहे बाटें। ये लिए बताओ, 500, 1000 हम लिखाई सबके, हमें तो 100-50 लिखेंगे, ये होई ना, सतर्कता होई। समझ रहे हो? समझ रहे हो? 100 रुपया से ज्यादा हमारा कुत्ता बिस्कुट खाई जात है। 100 रुपया बताओ। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ये गुम सुम बैठी यहाँ। जौन यहाँ इतना बोले है प्रधान, ये सब सोचत ही। देखा प्रधान ऐसे बोले ही। अरे बोले तो बोले वाला काम करत जाता है तो बोलत। प्रधान के दबाव में रहे के पड़े। जानती है? प्रधान से ऊंचे उड़े के कोशिश न करत जा। प्रधान, एक बात पूछी? हाँ, हाँ, पूछा। जो पैसा दे दिए। जल्दी पूछा, हमका बहुत किया जाए क्या है? थोड़ी जल्दी करा, हमका ब्लॉक जाए क्या है भाई, बहुत काम बाटे। प्रधान। हाँ। जौन पैसवा देहे रहे, ये का, 18,000, अब तो पैसा चोरी से देवा रहा है। चोरी की चोरी में चला जात है, जानती है? न पट्टो मिले, न कॉलोनी मिले। अरे मिले, हम कहाँ नहकारा कहीं ना मिले। अरे तू ही तो कहा था प्रधान, असल में सुना। चोरी पैसा चोरी में चला जात है। गाँव वाले कितना मनई कहन कि ना दे, ना दे, प्रधान खाए वाले हैं। तुहे कर का सही सही कहा। इस सज्जन को असल बात का है, जानती है? अभी प्रधानी हमार जाती है, बगली प्रधानी में फिर से लावा, ओकरी बाद अब जमीन तो रह ना गया है, बाहर बाहर जौन जमीन रही सब पट्टा दे दे यहाँ पहले वाले प्रधान। अब जौन गाँव गाँव की आरी बगली रोपाए हैं सब, अब की प्रधान भए हम, तो तुरंत सबके उहन से देबे, जानती है? सरकार के निगाह वही बाटे, जितना आरी बगल सब रोपाए हैं गाँव के, वही सब दे के है, और जगह रही नहीं गया है, जानती है? तो अब की फिर हमका प्रधानी में लावा जा और गाँव में गलत प्रचार ना करा, और उसके हेल्प में रहा तो तू सब बताओ कि यह मारा जा जा। चर्चा होत है इस सबकी, प्रधान अब की मारा जाए। अरे मारा जाए वाला कमो कमो कि नहीं जो मारा जाए। वही मरिहे, वही पूछिहे, तुम करबे अपने। का करे, इतना बात हमको खुदे सुनाई दे प्रधान। अरे सुनाई दे, तू बताओ, 100 रुपये हाँ, दिखाओ। नेवता लिखा हुआ है, 100 रुपये दिखाओ, दिया, तो का करी? जोहार न मचावा, पैसवा तू दे यार, तोहार पैसवा लिखा है। कितना लिखे? अरे, जौन दे रहू तू कॉलोनिया पट्टवा पे, जौन पैसवा दे रहू कॉलोनिया पट्टवा पे। हाँ। का भुला गया है? 15,000 दे, 15,000 लिखा है। 15,000? हाँ। तू तो रहना झूठ बोलत है। का बा? 20,000 हम रुपया दे रहे, तो 15,000 लिखे हैं। बताओ, ई कैसे जानती है? 4 साल के समय बीत गया, तबे याद है कि 30,000 दिन रहे। अगर इन्हें पाए तो गाँव में और गुहार मचाए। समझ रहे हो? ऐसे है। समझ रहे हो आप? इनका हर बार झमेला फंसाए रही, और धनिया के निकल जाए तो बताई, बहुत बोलत नहीं। जानती है, गुहार ना बचावा, तोहका पट्टवा कॉलोनिया से मतलब बा, अब की जीते जा बस। अरे। अब की जीते जा बस। अब तो ये 5 साल हमारे बीतते हैं, अब इसमें कहाँ से दे देबे? अभी अगले साल, अगली पंचवर्षीय आए, वो हमें तो दे पाऊ। अगर अब की न दे पाओ पट्टवा, तो हमार पैसा लौटा दे प्रधान। अगली प्रधानी में आवा या ना आवा। अरे, पैसा खर्चा है कि पैसा थोड़ा धरा है, पैसा ना मिल पाए भाई। ये है, ऐसा करा, तू निकल जा। ढेर बाहर कर दिया, ढेर दिमाग खराब कर दिया। अब देहे यही तो बात। ए, हाथ के सामने दे, हाँ। जा, निकल जा। जा, दोबारा एकरे नाम पे ना आओ। वाले कपड़े चढ़ी जाती है आप लोग। क्या तो प्रधान, हाँ। आप तो प्रधान सोच विचार में हैं। हाँ, सोचे विचारे हैं, जा। एक जनी न देबू तो 15 वोट है प्रधान, इहो बात करे रहे। 15 वोट हो चाहे 50 वोट हो जाए, अब की पैसा अच्छा कमाए ले नहीं, अगली पंचवर्षीय आओ चाहे ना आओ, कौनो दिक्कत ना बा। हाँ, इनका सबके खाली चरौरी करता है। मूड खराब कर दे, जाए क्या हमका भला। कितना काम अच्छा है। पानी पी ली तो गला सुखाई गया। बतावा, पानी पिए कहत हैं, मोहल्ला के पानी न पिया। अच्छे अच्छे आवत हन, हुआ कह गया था, पानी न पिए। रुको जरा, सबर करो। चलिए, खाना पीना खाए ली, निकल जाए। मूड खराब है, क्योंकि सुबह सुबह आकर मेहरारू।